ई सार बुढ़वा है कि ना हो गया अभी? इतना का तो है ना वही। रे बुढ़वा। जा समझिए। रुक, रुक। भाग जा सार रे। दिया। अरे तू होता तो हमें अरे तो का के लिया हो? का के लिया हो? अरे बुढ़ऊ के कम ना समझा, बुढ़ऊ बड़ा ताकत वाला हो। अच्छा, बुढ़ऊ। उनका तो गाड़ी बहुत से हम सोच देखा। देखा। ये। ए, ए, पंचायत में हमका धक्का दे के काहे भाग गया है? अबे पेथरी तो सारे कह दे। तोरे गाड़ी में ये आदमी का, आओ दो। विक्रम था, कहूँ मैं जाता है यहाँ। कहाँ बैठी? यहाँ बैठी। आए। सारे चिमका खाए ते पे पिया लाग। गंजा फाड़ के चन्ना काटी गंजा। का नहीं कहूँ नहीं लात मार के जाता है। रुका बताई थे बहन काम। आई जा गाड़ी में। तीन के हम गाड़ी में जब चप्पल मार दी ना, उतार के हमारे मार दे, हमारी रीढ़ टूट गई, चूर के। हैं? कटहर खैले रही, खैले रही रतिया में ही पे, रात में पेट पे पिया नहीं। हमका धक्का दे के काहे भाग गया है? अबे पेथरी तो सारे कह दे। तोरे गाड़ी में बवासीर भराई का, जौन हमारे खेतवा मिला है। उनसे बताई। तोरे गाड़ी में बवासीर भराई का? अबे साले के रात में सारे हगास लागे, कौन है बे तू? कहाँ से आए साइकिल, हैं? नाम की छड़ी सारी के, हम सारे हगत, हम सारे हमारे ऐसा खराब कर तू। गलिया में चुन्ना शादी रे, हैं? भाग सारे यहाँ से। मैया से आ गया कहे? भाग सारे यहाँ से। पहले सारे हग ले, तबे सारे जा यहाँ से। तबे, तबे जा रुक सारे जा, के। बप्पा को बुला के लाई, हाँ, जा बुला सारे के, जा। हम बप्पा को बुला के लाई, तार अम्मा फिर भाई हाँ, से बस उठा दी सारे। हाँ, रुका, बताई थे भाई, तू कहीं जा रहा। हाँ। अब पेट साफ हुआ है। चला, चला, खाए जौन होए, होए। बप्पा, इंजन एक पंखा बप्पा, जाम होई गया था, हे बप्पा, हे बप्पा, का है? एक ठी मोट मोट बैठा रहन, हमका लाते लात मारी से। कहे भैया मारी रे, तो करे। तू पता नहीं, हम तब तक आपके ठंडी लागत रही, तब तक आपत रही ना, तो हमका लात मार के गवा हागत रहा नहीं, हम कहीं हमरे खेत में ना हागत, तो हमका मारी से लाते लात। अरे कहूँ ना है कि सारे का दाढ़ी मोछा उखाड़ लेबे, कहाँ है? चल हाथी बता, ऐसा रहा ना मोट मोट। कहाँ है? चल हमका देखा। चलाओ दिखाई। चल। चला जल्दी। डंडो नहीं लेके आ, चल पैदल चल, तो चल, चल देखा, चल के। चला, चला जल्दी। जल्दी चला, इनका मारिस लात देखा, अरे यही में तू गिरी नहीं। ओ, ये जीत नाहीं पावत रहो है, इतना बड़ा होइ गया, सो है, घूमत रहो तो हमेशा खाए, खाए के ओकर देख ना वो पाए। हाथी अतरान या यही सोझे अगर तरान वहा गया लिया। अब बतावा, खेत जोतावे के बाटे, खेत में अब हग के चला गया, कैसे जोताई है का? कौन हर ला के एहमा जोते, बताओ, के जोते एहमा? चली वही के पछुआ लीन जाए, उठवा लीन जाए। अरे, ई तो जो बैठा रहा तो हमका देखावा ना, के हगत रहा, ओका बोलाए के लई आवा, जब तक चार पांच जूता होके खोपड़ी पे ना रख दे, तब तक हमरा के तसल्ली नहीं होता है, समझा? चप्पल पहने हैं तो जूता कहाँ से मरिया? अरे, तू बोलाए के लई आवा, जब कहत आई तो लई आवा जाए के। चला ओके घरे जानी तब ओके घर। हाथी आके। हम यहीं जा बैठा बानी, तू जाओ लेके आओ। हगे आ आई सोझे। कहाँ हगे बाबू? अरे तो पूरा जैसे भैंसी के छोट हगल बस। हे देख साल। तू बोला के ले आओ, सारे कहा था, ये बोला के ले आओ का। चला, ये घरे होके चली। चला, चला देखा सारे के, आज जब तक दू चार डंडा न मार दे, हमके तसल्ली ना होई। चली। देखावा ओके घर कहाँ है? या यही, या यही, यही। बोला के ले आवा, हम एक जगह बैठा बानी, जा, ए बोला के ले आवा। हाथी, या घुसे हैं बप्पा। कौन है बे? तो ये घुस गया है घर में? वही है, जा तू सब। तोहरी की ऐसे तैसी। अरे, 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 घुस सकते? अरे, घुस सकते? अरे, अरे, घुस सकते? बप्पा। तू कौन है? ये बताओ, ओका छोड़ पहले। ई बतावा हमके, हमरे खेते में काहे बरे हगई करे हो? कौन थोर खेत है? हैं? अरे हम वही दे दू चार डंडा ही जौन बुलबुलिया है, जो जुल्फी जा रहे हैं ना, जब झर झर गाड़ी के बाहर झर जाइए। अरे एक मार ताज इतना करिया अरे है, तो अरे तो डंडा मार ताज। ए, शांति, शांति। तोहरी तरह पता नहीं कितने आवत है, हमारे गाँव खोद के चले जाते। तो ये गाड़ी का चुनना लागेगा जो बाहर निकाल, तू का कर तो गाड़ी आगे खड़ा है। अरे हम कहे तो हमरे खेत में भाग्या, कैसे बतावा हमका? कौन कहे तो ये खेत क्या हुआ है? क्या बताई, आओ। बता बे, बता बे। ए, हाथ, अरे हाथ काहे लगावा था? जब मुँहे से हम बात करत हई तो मुँहे से हाँ, बात बताओ, कर। बताओ, बताओ, बताओ। बप्पा, तू देखे ना, वहाँ गिरा इतना बड़ा। जैसे कौनो अरे भाई सारे तोरे खेते में गधा का ले भागा है, का हमें लग गया है, का बे? अरे, जब तोहका देखी से हगत, तब तो कहत है कि हगत का रहा है। कितना मोट लेड़ा है? यह मोट लेड़ हाथी के है। हाँ, तो हाथी हगे है, हम हगबे इतना मोट के लेड़। अरे, तो खुद है हाथी के जैसन है, तो है हाथी के तरह तो हगबा का। अरे, हम तो एक कुछ गाँव समाज के लिहाज करी, हम खेत नहीं हग के आए। अरे, ए, गाँव हमारे यहाँ लैट्रिन बनी है, हग आए। ए, शांति रख। ए, मार काहे लगावत हौ? कहा था हमसे बात कर ना। अरे, हम गाँव के मुखिया है, जहाँ तू हग के आया है। कदा है हग के आए हैं, खेत से हगत है। अरे, हम कह दे चुपचाप खड़ा हो जा, नहीं एक आध डंडा जमा दे, ए, बवासीर पैदा हो जाए। ए। बवासीर पैदा हो जाई गाड़ी में, समझ लिया? कौन डॉक्टर दवाई एक गाड़ी पहले तो बवासीर है। बवासीर आज के 4 साल पहले रही, आज नहीं ना। का बात कर समझो? अब नहीं ना। बवासीर नहीं ना? अब नहीं ना। अरे तो हम बवासीर पैदा कर दिए, बड़ा नीका ना गया, हम बवासीर पैदा कर दिए, समझ ला कि ना? हमें बवासीर पैदा करी है? अरे हम क्या तो भाई चुपचाप चल के वो गू के उल्टा गाड़ी में भर ले आ, नहीं तो आज गाड़ी ना टूट जाए, बताए तो हमका। ए बुढ़ऊ, तो है गनिया उल्टा हम भर देब, जान लिया भाई। अरे हम ये डंडा उठा के दो चार डंडा मार, ना तो हर बवासीर खत्म हो जाए, 2-4 साल पहले के जब ये बता दिन ना, हमें बवासीर नहीं ना। ए, देख कौनो आवत तो नहीं, नहीं गई, हम दो चार धमक्का दे इधर। हाँ, दिया हमें तो, दिया। अरे, दिया। तू होता तो हमें अरे, तो का कर लिया बुढ़ऊ? का कर लिया हमारा बुढ़ऊ? अरे, बुढ़ऊ के कम ना समझा, बुढ़ऊ बड़ा ताकत वाला है। अच्छा, बुढ़ऊ। उनका तो गाड़ी बहुत से हम सोच देखा। दिखावा, ले। ए, ए, पंचायत में हम तोहके ले जाके हुआ बड़ा बेइज्जती कर दे, समझा हो कि नहीं? बेइज्जती कर दिया हमारी। ए बुढ़ऊ, टंटनाई। ए, ये से लात मार। समझा रहा, हमारे खेते में आज के बाद हगे न जाए, समझ ले हो। अरे हम तो हगब, अब तू हियाँ से निकल, निकल सारे दिनों। बुढ़वा हमका आवा है इधर, देख, अरे किधर? अरे पंचायत में आए, बताऊ तू कहूँ। अरे, हग हग के पूरा यानी कि हग का खेत में सा हमार जीवन नरक कर दिया। आए, मार कैसे चलाई, कुछ समझ में नहीं आवत। का करत हो? अरे हम कहीं एक बार तोके छोड़ दे, दोबारा हमसे ना अभी है, नहीं मारा तो आई हड़िया पेट टूट जाई, समझा कि नहीं? ए बुढ़ऊ। हाँ है। वो कहे हैं दोबारा लौट के हमें लगे ना आया ना। अरे तो हम तोरे बाप के घरे नहीं घूमत ही, रास्ता में घूमत ही, समझा कि नहीं? हमको मारे आए बेटिया। अरे तोका मारे के तो तोहरे घरे में मुहूर्त है होई, लेकिन लड़का समझ के छोड़ दे तोका। ज्यादा न बैला। का करबा? एक करपटी मार, तहा दांत में भरना से नीचे गिर अरे जाए। मारो वही जौन चुचुरिया अरे मार, तहा नाक ले। तहा बुढ़ा भी है, तोहरा जवानी छा अरे गई। बिलारी के हंस कौन मारो, ए तो फट से घुस जाए नीचे। मार, तहा आँखिया घुस जाए बहिन अंदर। अरे ई चौगड़ा हंस कौन तू अंदर कैसे बैठो ना तो देख कनपटा मारा ना तू ज्यादा ना बहिनी, मार, खराब करी बहिन। अरे हम तो ये बात करत होई, मारे के तू सही सही मारा था वो हो, मारे अरे ज्यादा बैला ना तू। का करबे? ये तो बुढ़ापे में जवानी तो अच्छा ही है ना। अरे, बहुत जवान था तुम, बहुत जवान था। बहुत है। बुढ़ापे में तू का करे? देख तो हगी आई तनिक तो का भवा हुआ? जा तू आओ, जा बाहर आओ। अरे, काहे? हम का हुआ तो इसमें हुआ अरे, ए, छोड़ दे। तो, ए, बताओ, आओ अबे हमें लगे। साहब, बुढ़वा है कि ना हो गया अभी? इतना का तो है जवान। ए बुढ़वा, जा समझो, जा, जा। मार का सारे। गाँव समाज का हुआ, खेती बाड़ी सारे ना हगब, का हुआ यार, बड़ा मार मार। जैसे साथ दोनों हाथी के पेट ले है।